आई मोई गोहार केत्ता नून खइहा, तुम्हें देवी आ जा, नूने नून भल्ला खारी हुई जाई पूरा खा का। ए, हमें दई देहू, नहीं हम ना खइबे। तुम्हें देवी आ जा खा के परस दे, आ तऊ हुहुआती रहती हो। अरे गुलबिया, ओ गुलबिया। अरे का है जिज्जी, तुम काहे बहुत तेज तेज चिल्लाती हो? अरे गुलबिया, उनके सुंदरवा हन के चली बे निकासी में, बुलउआ आवा है, सब जने तैयार हुई गए, चला चली, नहीं बहुत देर हुई जाई। तुम्हें कहाँ लगे कि बहुत देर में आई है, हम इनके घर में इतनी देर में जइबे। आई मोई दैया जिज्जी, अबहिन से तैयार होती है निकासी का इतनी प्यारे से? आई हाँ गुलबिया, दूरी बरात जाके ना तो सुबह सुबह निकासी करा लेती, नहीं कसत पहुँची अगुवानी के ब्यारा। हाँ जिज्जी, सही आ कहती हो, चले का तो परबे करी, ऐसे ना जइबे कल के दिन हमरो घर में हुआ थे काज काम, तू ही कैसे आ जइहे? ए चलो गुलबिया, जल्दी से तैयार हुई लई, अब बुआहन का कही देबे तो वहू तैयार हुई जइहे। अरे जिज्जी, तुम ना परेशान हो, तुम पहले तैयार हो, वही पहले से रेडी रहती हैं, जहाँ नहीं तहाँ तैयार हुई के चल देती हो, कहाँ चली गई हैं? आई हूँ, रेडी वेडी नहीं है, बेगार मोइन कसत चली जइहे गुलबिया, कैसे बतात हिया? अरे तो फिर महू जल्दी से चलती हूँ, चला चली। अम्मा, महू जाइए। तुम घर में रहे, बुलउन से तुरते उठती हो, हाँ। ए अम्मा, हमहू देखबे बारात कैसे जाती। आए गुलबिया, बिटिया लड़कन के ठे दुआरे तारा लगा के चाबी दे दिन, यहीं रही, यहीं रहे बिटिया तुम दोनों जने। ए, हम बारात देखबे बड़ी अम्मा। यहीं ते दुआरे से निकली बारात, खटोली में एठे दो जने बैठे, आ दुआर खोले ना, ना कुकुर उकुर घुस जा खावा का तुम्हारा खा जाए। चलो जिज्जी, चलो, चलो जल्दी से। भैया बहनियरा, हमार मोहल्ला में निकासी होती, तो हम जाई थे बुलउवन, तुमहू देख्या। अब भैया बहनियरा, वीडियो नीक लागे करे ना, तो हाँ, एक ठो लाइक कर दियो करा, कमेंट करके बता दियो करा कैसा लागत है। हाँ, चला देख पूरा वीडियो, कितना नीक लात निकासी में कैसा मेहरिया गौती बजौती है। हाय जिज्जी, यह नौआ बाबा बड़ा कठा ठिलाते, जिम उम क्या मालिक है का कतों का? आई भैया, सही आ कहती हो। आई चुप्पा रहा जिज्जी। हाँ सुन ना ले, गाओ आवा कुछ, लड़का तैयार होते। मौसी से कहा, मौसी से कही दे जल्दी से गई हूँ। मौसी, गावा, लड़का तैयार हुआ थे, चुप्पा तुम ठाढ़ी हो। आई भैया, मुही का परखे हो तुम? आई भैया रा, बहुत सुनसान है, कोहू का नहीं बोलाया उलाया हो का? आई का करन भौजी यारा, दूरी बरात जाके, तो हम कहन होइन मिली है ऊपरे ऊपर, आधे जने तो चले गए हैं, लड़का भरा बचा है। आई मोई दाई, वैसे तुम्हें लागत रहा कि बहुत सुन सुन लागत है। आई ऐसे तो आ कहती हूँ कि गावा तो कुछ नीक लागे। हाँ सही आ कहते भौजी। घोड़ी खड़ी है आंगनेवा, कैसे सफेरी, घोड़ी खड़ी है आंगनेवा, कैसे सफेरी, कैसे सफेरी, हाँ, कैसे सफेरी, घोड़ी खड़ी है आंगनेवा, कैसे सफेरी। बाबा सजगे, दादी सजगे, सजगे सब बराती। बाबा सजगे, दादी सजगे, सजगे सब बराती। ऊपर से वो बन्ना बोला, नहीं करूँगा शादी, मेरी पतली है दुल्हनिया, कैसे सफेरी, मेरी पतली है दुल्हनिया, कैसे सजगे, सजगे, सजगे सब बराती। चाचा सजगे, चाची सजगे, सजगे सब बराती। ऊपर से वो बन्ना बोला, नहीं करूँगा शादी, मेरी काली है दुल्हनिया, कैसे सफेरी, मेरी काली है दुल्हनिया, कैसे सफेरी। पापा सजगे, मम्मी सजगे, सजगे सब बराती। पापा सजगे, मम्मी सजगे, सजगे सब बराती। ऊपर से वो बन्ना बोल, नहीं करूँगा शादी, मेरी नाटी है दुल्हनिया, कैसे सफेरी, मेरी नाटी है दुल्हनिया, कैसे सफेरी। घोड़ी खड़ी है आंगने मा, कैसे सफेरी, कैसे सफेरी, हाँ, कैसे सफेरी। घोड़ी खड़ी है आंगने मा, कैसे सफेरी। भैया सजगे, भाभी सजगे, सजगे सब बराती। भैया सजगे, भाभी सजगे, सजगे सब बराती। ऊपर से वो बन्ना बोला, नहीं करूँगा शादी, झखेरीली है दुल्हनिया, कैसे सफेरी, कैसे सफेरी, हाँ, कैसे सफेरी। घोड़ी खड़ी है आंगने मा, कैसे सफेरी, घोड़ी खड़ी है आंगने मा, कैसे मौसी, खूब नीक गाए हो, गाए रह्या, गाए रह्या, जल्दी जल्दी। अरे यार नउआ बाबा, चलो घोड़ी बिचकत ही, गाना गउती ही मेहरिया। यार भइया, घोड़ी का जब एतना गइया तो घोड़ी तो बिचकबे करी। यार नउआ बाबा, कनिया में उठा दुल्हा का फिर, एकदम जमाई सी ठाड़े सास के यार, टकर टकर देखत भर है। यार अब का करबे के बेचारे का, इतना माउर औलाद दिनो कि बेचारा बोला ही नहीं पावत। अब लड़ जाई तो हावे, अब ओइका बियाह होत है, इतनी मेहरिया ठाड़ी, अकेले बेचारा ठाड़ है। चला, होइ गया सारा जामेठा का पूरा। बिटिया, चलो माला वाला बहिनी जौन लगती हो तो डाल जा, लड़का सज गया है। अरे डाल दे बिटिया बहिनी हर अपन इनका माला पहिन ले। तै महरनिया कलुआ, एतना ना बताओ भपके सुन ले दुल्हा या ईठा महरनिया, एतना काजे में के कहा था। ए अम्मा, त गा तो नहीं सुनता है सास के यार, तने उठ जहाँ नसीक न मुआ के मुसर मुआ ते सुने सुने ते जनुआ दे। तै भपकिया दही जा, ते बहिन जाए, एठा घुस के आवा काने में भपकिया, अच्छी बात आ, कहाँ आवा महरनिया। ए अम्मा, मैं तो या बतावत हो कि पर्स वर्स ले आई है कि नहीं? हम या जनावत हो कि सब जने जान जाए कि कलुआ के अम्मा ठाड़ी, कलुआ सजा बजा है। तै महरनिया एठा चिलकस ना चचलिया ना कने मरियो उभा के यह डंडा इसी हाथ भपके उपटिन जाइए महरनिया। यार भइया, तुम कहाँ अम्मा के लगे अपने गिराए हो? यार भइया, या कहत हो कि नात्ता वात्ता है कुछ कि नहीं? हाँ, या से भूखा लागी हवे। अरे भइया, हेन कुछ नहीं, खाली दुल्हा भर का बचाइनी, नाश्ता का लग लड़ुआ बूंदी का लइके कनस्टा बस मा धर के चाहे। ए, मैं का बताऊँ, सास के बिल्कुल लड़े आए हैं का, दुल्हा का माड़ी पहिले लवा जाते हैं, दुल्हा का छाड़ गए हैं। अरे कलुआ भइया, वो ट्रैक्टर मा चाहे गए ना, कहा तुम्हारा स्कॉर्पियो बोलेरो, तुम्हारा जल्दी भागत ही तो तुम आया। मौसी, चलो विदा करो। हाँ, यहीं से निकासी कइ द्या, बस वही गगा द्या। कहा बाजा वाजा ना बाजी का? आए हुई सब चाहे गे ट्रैक्टर मा भर के। हाँ, साम मत बोला हुए आई है, वो लड़न के आई है लागत है। आई जीजी, एक थतमाऊ गा द्या, आ होइगा सरकी अपाय अपाय घरे, इनका जय विदाई हो खोई तय होई। हाँ, सही आ कहती है गुलाबिया तुम। मोरा बनरा फिरै अकेल गले बिच गोफे डाले रे। मोरा बनरा फिरै अकेल गले बिच गोफे डाले रे। उनके आजा पूछे बात ललन ये किनके आही रे। उनके आजा पूछे बात ललन ये किनके आही रे। आजी लिन्हे कटोरवन दूध गली बिच ठाढ़ निहारे रे। आजी लिन्हे कटोरवन दूध गली बिच ठाढ़ निहारे रे। मोरा बनरा फिरै अकेल गले बिच गोफे डाले रे। उनके पापा पूछे बात ललन ये किनके आही रे। उनकी मम्मी लीन्हे कटोरवन दूध गली बिच ठाढ़ निहारे रे। उनकी मम्मी लीन्हे कटोरवन दूध गली बिच ठाढ़ निहारे रे। चलो, चलो अब। हाँ, गाड़ी ठाड़ी हुई थे, चलो जल्दी से, नहीं रात हुई जइहें तुम्हें होना अगुवानू का। हाँ भइया, चलो, चलो। भइया बहिनियो, अगुवानू देखो खोए तो कमेंट मा बता दिहो, तो हम बनइबे आगे का पार्ट, और ना अच्छा लागे तो ना बनइबे। और भइया बहिनियारा, पहली बार होए तो चैनल का सब्सक्राइब कर लेना, और वीडियो का लाइक कर द्या। अब जइथे अगले पार्ट मा मिलबे, जब तक का राम राम।